बताओ। हाँ। साला जुगाड़ो ना होता है पैसा का। हाँ। जुगाड़ लाग जा 10-20 हजार का। सही कहा भैया। थोड़ा अपन बुद्धि दौड़ाओ, चाणक्य वाली। देखा अब कौनो दिमाग लगाए, कौनो मुर्गा फंसत ना है भाई, एसआई राजू। अच्छा। तुमसे मुर्गा ना फंसत, बेकार है। अच्छा, यार। कितने की जरूरत क्या है? कम से कम 20 हजार के जुगाड़ करो। चला, हो जाए। अगर 20 ना होए तो 10 एक हो जाए। बड़ा हरामी हो बेटा। ए भैया, रुका, पेशाब साफ कर ली जाए, हैं? तू करबा? हमरे भी लाग जाए। लाग जाए? हाँ। तो उतर लिया खेते में भैया, यहाँ रोडिया किनारवा में तो यह है, मतलब सरकार व्यवस्था दे बा, सब कुछ। गाँव देश आए, खेती बाड़ी आए, आरी बगल देश भी है। तो क्या? जा तू उधर से कर। मचाए शोर। भाई, बढ़िया यार। कितना जुगाड़ बताओ रे, 20 हजार चाहिए तुम्हें? 50 तक जाए कम से कम। यही पैसा बस, लागत पड़ जा, अपन जाए। ठीक है। हाँ। कहो साधु भैया। हाँ भैया। यार, हमें आवे जाए बड़ी परेशानी हो, तो कहूँ गाड़ी होत बतौता है। अरे, तो गाड़ी ले लिया ना, बहुत सस्ती गाड़ी बा। भाई कहूँ? अरे, बुलेट गाड़ी बा यार। सही? तो? तो बताओ यार, हमें आवे जाए में अरे, यही बुलेटिया ले लिया। इतनी बढ़िया गाड़ी बा, बताओ। कै रुपया देबो, बताओ। इतनी बढ़िया गाड़ी बा, पौबो न करबे का, जान लिया। कितना लेबा भैया? 40 हजार दे दिया, 1.5 लाख के गाड़ी बा। ज्यादा मांगत है। यार। अच्छा, कितना देवा तू? अरे बा, खैली कुछ चवन्नी अठन्नी की खाली गड़िया खरीदे चला आए हैं। पैसा के बात ना करा, पहले हमें देखे देबा। हाँ। इतना समय ना आए हमें लगे, लिए खोए तो बताओ। एकदम बताई। हाँ। अगर पड़े दे दे, हाँ। और नहीं तो हम अपने रही, तू अपने हाँ, रही। बताओ। रुपया दिए हमें के 20,000। ठीक है। तो लाओ, निकाला, तुरंत निकाला, हमें समय ना है, बहुत जरूरी काम में है हमें। काम परे हमसे लिया। हाँ। जल्दी दिया। दिया, दिया। कागजवा का जो भैया। हाँ। यही सब बंद बा, यही डिब्बा में, ले लिहा सब। हाँ, बस, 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 बस। वही का जुगाड़। अच्छा, ठीक। चाबी यही लाग बा, आए? अच्छा, ठीक। हाँ, हाँ। चल, सही है। बहुत बढ़िया गाड़ी बा। हाँ। एक काम करा। हाँ। ये लिया, करता। बहुत जल्दी भागा का जान लिया। का भैया? का भैया? ये क्या हुआ हो? ये कैसे? का समस्या का है? अरे, हम एका गाड़ी खरीदे है। का खरीदे? खरीदे है भाई, पैसा दे के आई था, पैसा देहा ना भाई के। चला हो। अरे, तो गाड़ी ऐसे तू खरीद लेवा रहा, चलन तू केहू को? अरे, राही में गाड़ी बिकात है, रोडी पर। गाड़ी हम तुरंत पैसा देहने का जान लिया। नहीं, गाड़ी एजेंसी में बिकात है कि रोडी में बिकात है? रोडी पर वही खरीदी है, ये जान लिया। चबिया कहाँ बा गड़िया? चबिया कहाँ बा? हाँ। क्या चबिया का हुआ? जैसे लिहा चबिया दे तू है। बात तो सही है। यार, का बताई, चबिया का होई? हड़िया दोनों ने इज्जत से, अब तुरंत 100 नंबर फोन कर, पुलिस आए।